अब इहे पटरियान। नैहरिया मा रहन तो रोज पेड़ पे चढ़त रहन, जब से ससुरिया मा आयन कहियो पेड़ पे चढ़े क बदा नाई भय। वही मेर का मौगा मरद पा है, नाई तो अंधर राती मा चोरी चुप्पे लइके जाए के नाई चाहिए हमें बगिया वगिया मा घुमाए लावे, जब सूतत रहे गाँव गढ़ी का मनई। होई, चाहे लइका जाए मर्दा हमार चाहे ना, कोयली देवी होई, कोयली देवी, अपने चढ़ गए छता पर से। हे, लाओ आज ई कौनो हइयो नाई है, सुनसान देखातो है। लाओ जेतना गनवा जानी था कुल तनिक तनिक गाई आज। हे टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवत है पेड़वा पे। एक ठो कमेंट आ रहा हमरे बिडौआ मा, के करे रहा? हे हाँ, साकेत डांसर लिखे रहे कि कोयली देवी यस बीबी हमको भी मिल जाती तो अच्छा रहता। अघाता है, ऐसे वो पेड़े वेड़े चढ़ के जाके बैठत ही हमरे घर। हे ऊपर वाले, हमरे ही घर मेहरारू चाहत है तो दे दिहो। हे पतरी सजब बाल सैया जी, हिलवा सरुमाल सैया जी, बगल से निकाल सैया जी। हे पतरा करिया डोले, नदिया के बीच जैसे नैया डोले, असही मोर सैया बोले। हे नदिया के बीच जैसे नैया डोले, असही मोर सैया बोले। हे सुनित है एक ठो फुहर फेमस होई गई। हमरो दद्दा ससुररिया को कुल हम फुहर कहत हैं, फेमस होई जाए त नीक रहा वही घत। बाकिर तो बाऊ ओकरे घत नाई रहब हम। दियही आपन टोपी ढापी के राखब, खाली गनवे गाय के फेमस होब। ओकरे घत तो नाई फेमस होए के बउरहिया फुहरिया घत। छी, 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 थू। कल्हिया हमरे दुल्हा बिडौआ देखावे लागे, फड़फड़ात हैं कुल। हम कहन भत तेरी के, कुल हरमियवे तो ऐसा रहे जाए मिला फड़फड़ात हता। ऊ अका कहे, ऊ अका कहे, ऊ अका कहे, ऊ अका कहे, लेकिन कौनो का नीक ना जानो, कुल वैसा गन्हौरे। वन्हन से नीक तो हम ही हई, कान का कुल गावेली, आटा लोई लोई ढोढ़िया के कोई छोई। भत्ते के, हम गौही के ना है इतना गंदा। हमार तो यह कुल गनवा नीक है। हे कहेला कि रेडी रखो पीसी कोई मसाला हो, लुंगी पहिनी के उतौ भुअर भुअर जाला हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारला, होय, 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 होय। हे सैया मारला गोड़हिया में गिरैया मछरी। ऐसा अब रोज छता पर से चढ़ी का और पेड़वा पर आई का और यहीं बैठ का और गनमा गा गा फेमस हो जा। अरे बाप, बुढ़वा आई गा। अच्छा चुप रही, चुप रही, चला जाए तब गाई। गाय तो दहिजरा पुत बुढ़वा। ई और रंग मा भंग डारे चला वाला टिटिहरी गद्दिया लइका। हे आया तसन गइलियो तो गील कई दिहलियो। हे पानी भर गइलियो तो खुद बिछलइलियो। आय, ई पेड़वा पर से कहाँ से आवाज आवत है? लाओ घुमड़ के देखी तो। अरे, ई तो नरदहवा का फुहरिया मेहरारुआ हुआ है। अच्छा, तो गाना गावती रही। गावती, गावती और गावती तो तनिक भर हमहू सुन लीत। ए, कहाँ तक गाए रहन, आधा भुलाई गन। हे हाँ, हे आटा सन गइलियो तो गील कई दिहलियो। हे पानी भर गइलियो तो खुद बिछलइलियो। हे डललियो ना दूध में जोरनवा रहै कहाँ धयनवा आइया गुहरी। ये तेरी फुहरी के। ई का दादा, ई बुढ़ावा, अरे दादा, पेड़वा पे नरधावा के मेहररुआ का ताकत बा। फुहरिया पेड़वा पे कहाँ चढ़ी गए? अरे नाई उतरी हो तू, तोहरे लाज शरम नाई है। आही तू हमरे खानदानिया मा नाक कटावे, हर पियावा चला मैं डीजल गाड़िया। और कमे करम लायक तू हयू, ये कुल करवैया करबू हमरे नाचे से। डीजल गाड़िया। का रे बुढ़वा, तोका चीतर डसाए, बुढ़िया का लइका चलाए सुने ना। अबहिन के देखेन ही बुढ़वा अकेले जात रहा, हो ग बुढ़िया बोलाए ला। वह कहाँ हम्मे बोलावे ग रहे, खड़ा होइके तुहे ताकत रहे। हो देखो आही, करिया मेहरवा बुढ़वा त हम्मे निहारत रहे रे। उल्टा सीधा बोलियो तो अब्बा यही डंडवा से दाई मारब। हो देखो दादा, औरो मेहररुए आवत हियाँ गौवा के दौरी दौरी। अरे नाई उतर के गए घर मा रे, नाक कटाई लिहे, करम फाटि गा हमरे नाती का, अइसने मेहरारू से बियाह होई गा। अरे भाग, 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 गौवा के एक झुंड मेहरारू आवत हियाँ। नाई भागे। बुढ़ऊ, खड़ा होई के कुल गाना सुन लिहा है, अब नाई भागे करत हौ। भाग बुढ़वा, हटा डंडवा, छता पर से चढ़ के भाग जाए दे, घर मा हले दे हम्मे। कैसी आए रह्यू? उहे तो कही था बुढ़वा चश्महवा कि छता पर से चढ़ के पेड़वा प आइ गा रहन, अब फिर पेड़वा कहीं चढ़ के छता पर जाई था। हटा डंडा। हटाइ लो, हटाइ लो डंडा हो, अपनी इज्जत का बात है, जाए दो का। हटाएन, जा भाग। अरे भला भा हमरे कनवा के बलिया मा फंसाई दियो, डंडवा हटाओ। हलियो हटायन। बुढ़वा बलिया मा फंसाई दिया रहा बुढ़िया के डंडवा। हे, हे, नाई डेरानी अभी तू। जाई थे बुढ़वा।